अच्छा यार, बड़ी देर होइ गया अभी उन्होंने यार आए न लौंडवन यार, का बताई हम? हाँ? यार देखाते नहीं ना यार, कुछ समझ में नहीं आवता है कि आदमी कहाँ बाटे, इतना समय होइ गया, इनका सब कहे रहे कब का, और इनके सब समय नहीं होता यार, यही तरह वही दिन करे रहे, यही तरह आज यूं करे यहाँ, समझ में नहीं आवता है। ए यार, पता नहीं का आदमी का कहता, हम रेडी होइ गए, अभी तक यार देखावा नहीं भरे, सब का बताई हम, पता नहीं कहाँ गए। कहो रंजीता, कतो जाता का हो? तोरी ऐसी कैसी बिलारी का रास्ता काट दा, तू रह जा, बताई तो था। ससुर राती के जब देखा है बिलारी का रास्ता काटिन देइ है, कतो जात है, का का, बतावा, हमार चश्मा फिर टूट गवा, नवा खरीदे रहे। अब का बताई हम, का लगाई जाई? माटी लाग गया यार, कुल लागेगा, आवत आ तो काम बताई। समझ में नहीं आवत, जहाँ जाए लागत कहिए, "कहाँ जात है, कहाँ जात है?" बिलारी का रास्ता काट दी है ससुर के नाती, चोर काट। यार, चश्मा टूट गया हमार। अब लहाव ना सारे, चला हटावा, बहावा सारे का बिना चश्मा के जाला, हट। यार, देखी थे सारे अइहे ना, अब इनका हमका जाए पड़े इनके घरे। चला यार, जल्दी यार, उ लखत हो यार। हाँ, हाँ, मैं तोर के इंतजार करत होई। कसो कमलेश, इतना लेट कइ देहा, कहाँ रहा? अरे यार, तनी देर होइ गया यार। दा तोहार भल लदे हो। तोहार भल लदे ना हो यार, इतनी देर उबलत रहा। नहीं यार, इतना देर से लखत है, देखा था कितना लेट होइ गया। अरे यार, तोका पता नहीं ना, मेरा तुम्हारा झगड़ा होइ गया है, आज के बाद आप भल लदे हो। अभी दे नहीं उबाल सकता। अच्छा, मेरा झगड़ा होइ गया? हाँ यार, मेरा झगड़ा होइ गया यार। इस लेट इस लेट होइ गया, चला जाए। अरे यार, बहुत देर हो गया यार, कै बजे कह रहे, देखा था, अरे 1 बजे। का बताई यार, देर हो गया यार। बड़ी दूर या, कै बजे पहुँचा जाए हुआ, कैसे का होए, अब कुछ समझ नहीं आवता। चला, जो कुछ होए यार, का करिए यार, देर होइ गई यार भाई। यार, वो नहीं है इनका। के? अरे, अरुण। अरे यार, अरुण के पड़वा बच्चा के बा, एक अरुण नहीं आए नहीं। अरुण के पड़वा बच्चा करे यहाँ? हाँ। यार, अभी तक काम सुनत रहे, भैंस बच्चा करा था, पड़वा बच्चा करेला। उहे तो कहा था, इन्होंने तो पड़वा बच्चा के बा। पड़वा बच्चा करे। हाँ, वो दुहत आए कि नहीं आए। हट। उनके अम्मा कहीं अगर ज्यादा मार खा जाता तो। तू वहाँ यार बेवकूफ हो। बेवकूफ है? और का? सही में? भैंस बियान होए पड़वा। तो आप बता दीजिए पड़वा बच्चा के यार उनका। आज तोहार भला करें यार, हम चूतिया ही क्यों? हम कहा थी यही, उनके पड़वा बच्चा के है बा, मतलब भैंसिया पड़वा बच्चा के है बा, वही अच्छा। कुआ कहाँ है? हम कही यार पड़ौना बच्चा। अरे यार, तोहार भला भाई यार का तो पड़वा बच्चा करा तो वही तो यार, हम समझ ही नहीं पाए, तू कहा था कि पड़वा बच्चा करे यार, पड़वा बच्चा। हाँ यार, ये भी नहीं आए ना यार। ये भी नहीं। नहीं, तो मतलब वहीं जुटा। वहीं जुटा, जुटा। हाँ, चला फिर लौटा जाए हुआ तो फिर हुआ चले, हुआ है। हाँ, हाँ, चले, बहुत मजा आए। हाँ। चला पहले वो मिठाई उठाई खावा जाए तब। हाँ, हाँ। मिठाई उठाई आई हुई। यार, मिठाई नहीं, नवा नवा रिश्तेदार है यार, तो ये भी ना, बहुत देखा, फिट हो गया ये भी ना। अरे यार, बहुत देखा। आज तोहरा यार, जूता उता यार, सेम यार, मस्त के यार, बढ़िया काम किया। नवा खरीदे यार। चश्मा उश्मा नहीं खरीदे है का? चश्मा का कही नहीं लिया का? चश्मा ले रहे यार, बताई। हाँ। जैसे तैयार हो निकरे घर से। हाँ, तो? जौन परवीनवा नहीं ना? हाँ, हाँ। यार, ये बिलारी का रास्ता काट देत है यार। चाहे जहाँ हम निकरे लागब, कहे, "का रंजीत भाई, कहाँ जाता?" अरे, बड़ी गुस्सा लाग यार, दौड़ाए हम खूब जोर आज। परवीनवा का? हाँ, दौड़ाए, परे हम महाराज परे। और ससुर जी को 500 खरीदे चश्मा, फिर गुस्सा लाग बाहर दे चश्मा। हम तो चश्मा चल गए। बिना चश्मा चल जाए। चलो ठीक है। और भाग गए मिला होते तो आज उनका बहुत हम तो जानी उनका लतिया नहीं यार, चला यार, देर होती है, भैंस चरा। भाई, भाग गया। चला, देर होती है, हमको भैंस चरा हो जाएगा यार। भैंस चरा जाएगा? हाँ यार। हाँ, हमरे इतना लेट कह के तो ऐसे आया। अब कहा था भैंस चरा हो जाएगा। बिगड़ा जाए गए यार, बाबू बिगड़े गए, जल्दी आया। इनका कोनो काम नहीं ना। अरे, हमका खेत में पानी लगाए, तो हमरे बाबू कहीं लगाए। इनका खेत में पानी लगा, गेहूं सींचे जाए यार। अरे यार, तो सींच इतना देर हो गया, अब तक सींच के आए हो क्या? का करी, लाइटिया चली गई। अच्छा। तो कहो, हम तो ही चलबे, तू मेरे काका खाने ने। यार, काका बड़ा धोखेबाज मनई है यार, धोखा दे दिया यार। धोखा नहीं तो का चूरे चूर दे, धोखा देता है इनका। हाँ यार, धोखेबाज। चूर नहीं दे। कावा धोखा? अरे मतलब उनके सड़ुआइने के निकासन पर वहाँ चला गया ना, वही मना कर धोखा नहीं, ओका कहा थी धोखेबाज। अरे तय मार के बता, बता रे, वैसे ना बता। अब देखत नहीं इतना लेट हाँ यार, वही, वही धोखा, मतलब, धोखा। वही मतलब धोखा धोखेबाज। नहीं, चूरे चूर दे होते तो भले रहा। अरे मतलब इनका काहे मतलब आप धोखा दे हैं। अच्छा। हाँ यार, वो चला गए ने यार। एक यार, तीन जने ही भले यार, तीन जने होइ गए। होइ गए? तीन जने तो पाँच जने तो सात जने चाहबे करी यार। तो ठीक है फिर। हाँ, ठीक है, चला जाए। काका, नहीं यार, हमें तो ये सब सामान लेबा हुआ। हाँ, वो संभाल। बातचीत के लेबा ना? हाँ, बातचीत के लेबा। वो विधवते से बतला ले, हाँ? हाँ, वो हम बतिया। दिन लगे कि नहीं तू बतला। भौजाई तोहार क्या हमार जाए? अरे यार, तो हमार भौजाई, तोहार भौजाई। भौजाई, हमार भौजाई? हाँ। तो तोहार सड़ुआइन, हमार सड़ुआइन भाई। बिल्कुल। तोहार मेहरारू, हमार मेहरारू भाई। अरे यार, पागल है का, ई कैसे? तो तोहार भौजाई, हमार भौजाई बा, तोहार सड़ुआइन, हमार सड़ुआइन, मेहरारू हुए। भौजाई, भौजाई होता। अच्छा। हमार भौजाई तोहार भौजाई। अच्छा। हमार सड़ुआइन तोहार। मेहरारू, मेहरारू होता। मेहरारू, मेहरारू होता। का जेके मेहरारू हुए? ना, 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 मेहरारू तोहार, तोहार, हमार, हमार। अच्छा, मेहरारू मतलब अपने ऊपर है। हाँ, और भौजाई सड़ुआइन सब बंट जे, मेहरारू आपन ऊपर है। मेहरारू अपन ऊपर। ठीक है, कोनो गलत बात है यार। गलत बात है यार। तो चली फिर। हाँ, फिर चला जाए यार। कोनो बात नहीं, जो हमसे बतियात बने, बतिया तो तू हूँ बतियाया, का दिक्कत है? हाँ, हाँ, देख लीन। स्टार्ट कराओ, चला जाए। बहुत संभाल ले, हाँ, चला। हाँ, चला जाए। चल। चला। यार, बड़ी लंबा वो है, का बताई? का बा? का? हाँ? का बा? कबाड़, कबाड़ गाड़ी लेके आया। चुप रहा यार। स्टार्टिंग नहीं होती है। ये हमार का जानी कौन गाड़ी? नई गाड़ी निकलवाए रहे, अब पुरान होइ गया है भैया। स्टार्ट करा, चला जाए यार, देर होत जा रही भाई, हमका जाए के पानी, भैंस चरावे जाए के, बिगड़ के हम पानी लगावे जाए के यार, हाँ, बहुत हम बिगड़ गया भाई। जानता है कि नहीं? कबो कबो हमार गाड़ी ऐसे नौटंकी करे लागत है। नौटंकी यार, लाओ देखी तो, देखी हाँ तो। यार, तू तो पक्का ड्राइवर आता है, देखा तो। का बात है? भाई, 40 साल के एक्सपीरियंस है ना? हाँ। अब का? अरे, पक्का ड्राइवर है। 40 साल के एक्सपीरियंस है भाई इनके। अरे यार, अरे, तो स्टार्ट, तेल वाला नहीं है का? नहीं है हमारा। तेल देखा था, हब्बा का लो हिलाई तो, हटा। अरे उतरा। देखा यार, तेल भराए रहे, परसों गए रहे शॉपिंग करे ना, हाँ। 250 डवाए रहे। कपड़ा उपड़ा लीन, तेल। तोहार भला भाई, एमे तेलवे नहीं ना। का भाई, ठन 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 बाजता है। वो आटे बाजत, हमार घंटा लगा रहा था अंदर। अच्छा, अंदर वो? हाँ। यार, लेकिन हम एको दिन टंकी खुला के देखे नहीं घंटा। का यार, तेले नहीं बा एमन यार, तू यार ऐसे करत है यार, बताओ, कतो में तेले नहीं ना। का आवाज और मोट के लाग आए, टन टन बाजता है। अरे यार। घंटा या बताएन तो। जा, जा, जल्दी जा, तेल लेके आओ, हमार मूड पिराए लाग जा। हाँ? मूड बहुत तेज पिराता, मा जा, तू तेल लेके आओ, जल्दी जा। भाग के जा, जल्दी तेल लेके आओ, भाग के जा। अरे यार, तो गाड़िया लग गया ना यार। गाड़िया घेरा के ले जाबे का? पैदल जाबे, जल्दी लेके चला तेल। पैदल मतलब दौड़ के जाई। हाँ, जा, हमार मूड पिराए लाग, जल्दी जा, मैं तेल नहीं निकाल के ले जा, जल्दी जा, मूड हमारा पिराए लाग। मूड पिराए लाग। जल्दी पूरा जा, मूड खराब हो जात नहीं। भाग के जा। जल्दी जा। जाई। हाँ, जल्दी जा, लेके आओ। जल्दी जा। जाते हम फिर इठाई दूने रहा, गाड़ी देखे रहा। हाँ, गाड़ी देखे रहा। चाबी लगी है। हाँ, जा, जा, इठाई रहा जब तक आई ना। जल्दी आओ रे, देर होती है, भाई, चलो, दौड़ के लेके आओ। हाँ, दौड़ के जा। एक, दो, तीन। हाँ, जा। जल्दी जा। बिगड़ी मशीन। बात है, झाड़े बताया जी। यार, कैसे मनई चक्कर में पड़ गए यार हम यार। भंगार, भंगार का गाड़ी लाए हैं। बैठा अब यार, गवा यार, लौंडा यार। भिखारी हैं एकदम। यार, ये लौंडा यार, बहुत देर होइ गई यार, अरे, मतलब पागल है। झाड़ा ना दबा लीस का तोरी? बस वो का थक गए इतना दूरी यार, तेलवा हो, तेलवा। दौड़त, दौड़त। तेलवा। भैया, वो नवरत्न और बजाज नहीं मिला, ये भिखमंगे हमने मिला है यार। भिखमंगे तेल को? नवरत्न बजाज भिखमंगे, भिखमंगे यार, हिमगंगे यार, का भाई? तो कैसे पागल है। अरे, का करिए का? मुड़े में ठोका ना। अरे यार, गाड़ी के तेल खतम भाई, तू मुँह तेल लेके आया। दुनो जने कहाँ हमार मूड़ पिराला, तो तोरे गड़िया से हमार मूड़ पिराए लाग है ना, या तो गोड़ी में तेलवा नहीं तो हाल भला करे। हम तो कहे कि मूड़ पिराए लाग, ही में हम दौड़ के गए, हमके तेल लाग। तो भला दे यार। गाड़ी तेल चुका है, गाड़ी के लावा काटी। देर होत या भाई, चला हमका जाए के, तोहरे चक्कर में यार, हम तो चूतिया में नहीं बन गए यार, तोहरे चक्कर में। यार, हम तोसे दुनो से हैरान होइए। एक तो गाड़ी से परेशान और तू दुइ जने हैरान कर दे, एक दे कहबे मूड़ पिरात, एक दे कहबे तोहरे गाड़ी। गड़िया से हमार मूड़ पिराए लाग, हमको जोन देर होती है। ई बात। ई बात हाँ। हम जान नहीं। अबे एक काम करा, तू अब पैदल जिन जा, ठीक है? अब गाड़ी ले ले, भाग के जा, तेल भरा के जल्दी लेके आओ सगरा बाजार से, तो जा। जल्दी जा। पैदल लग जाई हम। हाँ, पैदल जा, जा, जल्दी। पैदल जा, और मुड़ी से को उठा के ले जा। हाँ, देखा कि तो रुक जिन जा, हाँ, आराम जल्दी जा, जल्दी लेके आओ। यार, चलिए, तो आके भौजाई हेर दे, नहीं तो भौजाई ना पाओगे तुम लोग, जा। यार, बिना चढ़े हमें पर चलित नहीं। तो लग जा ना, इसे जा, जा, घसीटल लग जा। चढ़ के जा, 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 जा। यार, सगरा यार, बहुत दूर है यार। एक बात बताओ, बिना तेले का करी है, बैठ के भजन करी का? इतनी देर तो हमका तू दौड़ा, तुम्हारे हालत खराब तो का कहे, गाड़ी तेल ले आवे के बोतल भर के ले चला, उतार आराम से डाल दी, चला जाए। हम बैठ ली, पीछे ठेले चला, हुआं पहुंचे दवा ले। नहीं भाई, हमरे बस के ना है ना, भौजाई तू पउबे कि हम पउबे? का यार? पता लाग ठेल दे, कतो गिर उर गया तो। हाँ, चले, मुला ठेलबे कि नहीं? नहीं भाई, हम ना ठेले जाब। हम ही जल्दी बैठा है, ही जल्दी बैठा है। यार, ये भाई दुनिया मतलब के साथी है, तू दूजे मतलबी यार। अब ही जल्दी बैठा है। ओ भाई, जा तेल लेके आवा। बैठा रहा, आवत ही नहीं तो आपकी गोली दे के भाग ले दूजे। नहीं, गोली नहीं देबे, टॉफी देबे। आवत ही भाई। जा जल्दी जा लेके आओ तेल। नहीं, चलते बैठा। हाँ, जल्दी जा तेल लेके आओ। जल्दी आया, नहीं तो कतो रुक जाया। लौंडा यार बहुत परेशान करता है। परेशान तू करे, एकदम। जा, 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 बैठा ही नहीं यार, का यार, भला दे हो यार, कहने मने के चक्कर में पड़ गया। बिना चढ़े हम गाड़ी चढ़ित नहीं, पैदल चढ़ित, वहाँ पे जल्दी जा, तू चढ़ के जा, इसे जा। नहीं कहीं कि यार गाड़ी नहीं है, जा, चढ़ के तेले नहीं। जा, चढ़ के जा। तू तेलवा तोका ढिलाए का देख रहे हैं? यार, अब अरे यार, लौंडा यार, बहुत देर कर दी इसे यार। अरे देखा, उ तो नहीं है। का करता है यार, कतो कुछ करे तो ड्रामा नहीं करे लाग गया। 3 घंटा होइ गया का गए। हमार तो शरीर सब पिराए लाग बैठे बैठे यार। अब हमरे नींद लागत यार। यार, अभी आवत नहीं है। अब आई फोन कर दी है बाबू, चला, अब हम चला जाबा। तो पानी लगावे जाए। हाँ। हमारा आज भैंस भुखान हो, खूब चिल्लात हो यार, ओका चरावे जाके, हम आज गए नहीं चरावे यार। बाबू कहे जा भाई चराए, तो हम कहे जाते पहले उनके खाली भौजाई है यार, भौजाई हेर के आई, तो फिर जो देख के आई, तो भैंस जा, चला जा, भैंस छोड़ चराए हुए। हम तो सोचे मिठाइयो खाए मिले, तो पागल मिठाइयो ना मिले यार, संझा होइ गया, देर होती है यार, जाऊ लायक नहीं यार, घरे जाए पड़े यार। यार अबे देखा, अबे नहीं दिखाता है। अरे यार, का बताई यार, लौंडा काज नहीं कहाँ चला गया यार, तो थक गए यार। हम खुदे बैठे बैठे। यार, यार, अरे, यार, कसो आई, आइए। अरे यार, संझा होई के कहाँ रहा तू यार, बताई यार। अरे यार, तेलवा भराए। अरे का बंद कैला यार, तेलवा ज्यादा होई गया है का? अरे यार भाई, 250 के डाई के आवत है। अढ़ाई? का अढ़ाई? अढ़ाई नहीं, 250। पानी अड़ा दे का? 250? हाँ, मतलब 200 और 500, 250 के डाई के आवत। 200, 200, 500, 700 होए, 200, 500, 250 कहाँ से होए? 200, 500, 700 होए ना? अरे यार, हम तो जाने 200, 500, 250 होता। कैसे 250 होए? अरे 200 हाँ। और 5, हाँ, 0 0, 250 ना होए? कैसे 250 होए? यार, बहुत चूतिया बना 700 होए। 700 होए? हाँ। तू ये ज्यादा पढ़े यार, यार हमसे। 250 अढ़ाई होए, 250 होए। अच्छा, 250। अच्छा। हाँ, दूसरा कितना दे? 700 दे आगा। हाँ यार। हाँ, बहुत ही नीक तू। यार, ज्यादा पैसा दे दिनो का तो हाँ, वही लायक है, वो ओकर नहीं है, तलियान यहाँ ओकर। अरे, हम यार ढेर पढ़े नहीं, नियत हुआ तक पढ़े। बहुत नीक मनई यार। तू इतनी देर कहाँ रहा? तू का करत रहे बेटा? अरे यार, वो आवत रहे। हाँ। और ही रस्तों में यार मदारी दिखावत रहा खेला। मदारी दिखावत रहा खेला? 2 मिनट देख लेंगे यार। 2 मिनट नहीं तो 2 मिनट बता, तू 2 घंटा देखे मदारी खेला। अरे यार। तो जैसे अढ़ाई के तू सास बतावत है, हाँ। वैसे दुई के 2 घंटा के दुई बतावत है तू। हाँ, हाँ, मतलब 2 घंटा देखे हो यार हम। अरे हाँ, बहुत ही नीक मनई। भाई, हमका जाए के भैंस चरावे, न जा तो खाना पीना कुछ न पाऊ। अब तू जा भाई, हमरे बस के नहीं है। तोहार मेहरारू हमका खाना ना दे, तब ना कह दे ना कि तोहार मेहरारू बदल दे। या देखा, फोन आई गया ना। बाबू का है। हेलो, हाँ बाबू, हाँ बाबू, आवत है, आवत है। अरे आवत है बाबू, आवत है, आवत है। नहीं बाबू, आवत है, नहीं बाबू, आवत है। वो बताई रे। नहीं, नहीं, आवत है, हम अरे यार, अरे यार, बहुत बिगड़त है। भाई यार, अरे बिगड़त है बाबू यार। नहीं बाबू, रंजीत है, कहा था कि नहीं, नहीं, हम आवत है, हम आवत है, हम आवत है। ए भाई, हमारे पास के नहीं ना। अरे यार, रुका। अरे यार, खाना पीना ना बाबू यार। अरे, अरे, अरे यार, बस यार, इनको भाग गए यार, इनको कहाँ बताओ। ए भैया, अब हम ना जात बा। अबे, हमरा खेत में पानी लगाए का भाई, बाबू हमका खूब लतिया देही। हम ना जात भैया। चल, चला, चला, चला। चला, जब वो भाग गए तो तू जा, तू कौनो कामो को नहीं। का बताई यार, हम नन ससुर है, हमका अच्छा फंसाएन यार। अरे कुछ समझ में नहीं आवत यार, हम कपड़ा खरीदे, लत्ता खरीदे, सब दुरुस्त भए, गाड़ी ले आए, तेल डवाए, जौन पैसा ले रहे वहू कमा फुकवा देना, का करी हम, हमें समझ में नहीं आवत।